हाँ। हाँ, सारे कहेंगे मारे एकदम से अजीब मचाए थे। चली तो साफ कइ दी, यहाँ पे खेतवा लगा, ताकि हुआ। रुको जरा, सबर करो। सारे मारे यहाँ जीवन फैला दे, सारे भी चूल्हा सही ढंग से रहा देता, हमारे यहाँ एकदम से एक फैलाए हैं। ले, अब ले। शुरू भा कि ना, कछपन पहिले मच गया। देखता है, फरुआ ने ढिलाएगा, ले। अब फिर से एक ठोकी ठाकी। एकदम से अकिस्पन मच जाता है सारे कहीं पे। हाँ, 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 हाँ। ठीक है। हैं? चली, जल्दी से गोबर पाथे के टाइम होइ जाए, जल्दी ओकर कर दे। ओ जब से ले अइला तू गवनवा। के बूढ़ा तनवा मारली, जब से ले अइला तू गवनवा। यही वाला साफ करे के बा। जल्दी जल्दी जुटी मारे, खड़ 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 खत्म कर दी जल्दी से। सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ। अरे हो देखा, सब छील डावत है बिसलवा। रुका बिसलवा, बतावत है, रुका रहा। अरे का बताई हम, साला 6 बजे सुबह ही पहुँचते हैं, 6 बजे से इतना तगड़ा घाम हो जाता, साला गे का नाम बताए, करिया हो चला जाता ही। भैया, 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 भैया। का बा हो? का बा, का बा हो? राम सिंह भैया, तोरे खसिया, ऊ खसिया पूरा छील डावत है। खसिया मार छील डावत है? हाँ। कहाँ वाली? जौन भैया लगाई रही हूँ। लगाई रही से? हाँ। का? कैसे? का, का तो लगाई रही हुआ? वो अपने आप जा मार है। वही। चल तो राम सिंह के मारी आज एक फरुअन लाए, गानिये कट जाए। कहाँ, कहाँ भाई? यही आटे राम सिंह ना? या भाई, या भाई। ये भी, ये ला। कहाँ छिलते हैं? कहाँ गए छिलते हैं? घसी कहाँ छिलते हैं? गोदा वाला भाई, मार के तुम गोदा ना। घसी पूरी घसी छिलते हैं? सारे तोसे पूछब हम, घास हमारे, खेत हमारे। का कहे, खेत है? और का? कौन तरह से नाम लिखा हुआ दिखाओ। रुक, दिखाओ। हाँ, दिखाओ। देख, राम सिंह। देखे? ये तो राम, माँ भाई, राम, दुई अच्छा तो भा राम है। हाँ, तो ले सिंह लिख देते हैं। टूट के कौनो बात ना, ना। दूसर कलम लेके आ, रुक, हम फरुआ ला लिखा। ये लग, ढेर दिमाग ना लगाओ, ढेर, पहले हम ढेर दिमाग ना लगाओ, बात सही भाई। अब ये देखा था खरुआ ना माई। फरुआ ना? हमार फरुआ, हमारा तो घरे कट जाता। देख, कौन बताइस रे, देख, कौन बताइस? या भाया, वो गराना में घास छिलते में लाग लाई इसमें। अरे तो अच्छा, दिल का, ए, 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 कहाँ, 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 कहाँ तो का मारता, कहाँ तो का मारता, हाँ? हाँ, कहाँ? कहाँ तो का मारता है, हाँ? तुमको का, तो हम अस्पताल तोड़ के लूली बना दे, पता है? इज्जत से, इज्जत से, ठीक है, ढेर दिमाग ना लगाओ अपन। चला जा, बताए थे। हम ना जाबे। कैसे? ना जाता ना, हम चलते छोले यहाँ पे। तू छीला हो, जल्दी छीले ही। अगर मेरे हाथ में लागे तो बुलाई प्रधान के बुला लाई थे। बुला ले प्रधान के, बोल नहीं प्रधान है ये यहाँ सारे, कुत्ता प्रधान है, हमें बोला, बोला, बोला। रुका रहा, काम में गुटखा खा देता हूँ। गुटखा खा, चाहे जोर खा, बोले जुबा केसरी। एकदम के का, हेड देख ले, ऐसे देवगन के ससुर अपने आप को ऐसे देवगन समझे लागे। रावण के दांत खराब है क्या? अब मान ला आगे दूध दाना को कह ना सकते का है? हाँ, तो वही चीज, यही चीज, यही आवा, बाहर आवा, आवा, रात निकल, रात अंदर बाहर जात रात में। यही दांत उनके दांत तोड़वाया ताकि मैं हाँ, तो अब भाग दे, बताए दे। अब रुक जा। प्रधान के हम बलाक लाओ तो शुरू का। बोला लेके आ जा तू। नहीं, क्या होता है, अगर प्रधान के गांड ना फाड़े तो हमारा नाम ना है। हाँ। अरे सरवा बहुत जोर लागी है टट्टी। अरे साले का बताई हगासा है। बहुत जोर लैट्रिन लाग यहाँ। सही सबक ना मिलत, प्रधान हो गई तबो। प्रधान बन गई, हगऊ ना मिलत सही से, का बताई। यार, ये प्रधान देखाने नहीं बहन, लेको नहीं, साला इनके घरे चला गए, का नाम है, घरों नहीं देखाना है, घर पर चले कहीं वहाँ लैट्रिन करे, ये ससुर के नाती घर हगू नहीं बहुते। चल, अरे प्रधान। का जनी कौन आ गई? रुक जा, सोच ली। प्रधान। कौन आई? हगा झाड़ के। हैं? किस प्रधान यहाँ रोड किनारे बैठ गया आगे? तो का करी? कोनो इज्जत के सवाल आ ना तोहरे? कौन इज्जत के सवाल आया? आज यहाँ सरेआम तू आज पुट्टी करता है। हाँ, तो पुट्टी तो करते हैं, और कुछ करत ना ना। अरे तू मतलब कि कुछ भी? हाँ यार, हगे बैठा ही। घर लैट्रिन ना बनवाया का तो घर? हमरे घरे सारे दाल भात बनी है, लैट्रिन वैट्रिन हमरे घरे ना बनते, ठीक है? अरे वही प्रधान वही ना लैट्रिन किया, हाँ। जौन खाई जात है, वो ना है। हाँ, अबे कहाँ लैट्रिन? अरे जेमा मतलब पोटिया कही जात वाली। अबे उ तो बनी नहीं हवा। अच्छा, भाड़े का चला पहले वहाँ, मगर चला वहाँ पहले वहाँ रफा दफा करा के कहाँ? मारपीट हो गया। तू यहाँ ठगा था बार बार। हाँ। चला हुआ प्रधान। तब पे रखा थे साला। का बताई? चल के बता। काहे तो प्रधान बना बाटी हम? हमेशा हगासे रहता तू, बाबा। हाँ, चला। कहाँ वाली जाता, हाँ? रुक जा, अपने चलो बुला लिए इसे तो। चलो बोलो हुआ, बहू का? हाँ, हाँ। बुलाओ फिर जल्दी। बे, कुर्सी लेके आ तो। लाल दी, यहीं डिब्बे बहा दी का। बताओ का बा, ले आइए। चल, हुआँ चल, देखी कौन पंचायत या सारी लड़ाई के हैं आपसे। चल तो। हाँ, चला। प्रधान चला। पीछे रह गया तू इतना देर से, कब से को? चला यार। अगर तू आज प्रधान ना होते ना, तो कहीं घेरा घेरा था कौन यही राम साहब? ये तो हाँ, यही है। यही है, यही है। का भा हो, काहे लड़ाई करता तुम लोग? ले, और प्रधान, प्रधान कल और प्रधान चार चौने चौने पे, प्रधान हमारे सिंहासन पे। ले, और प्रधान, प्रधान का हुआ है? प्रधान का लेके चला, जोन खा, खा ले प्रधान के तू। खा ले। अरे, ओके इज्जतिया ना कहीं तो का? हाँ। हम काहे को कहे ला प्रधान अच्छा यार, ता दू जने को कह डाली? हाँ। भैया यार, अब हम कुछ ना कहे। भैया, हम कुछ ना करते यार। माया है और घास माई केम काटता है, देखा? फरुआ कहे प्रधान जाए, रुका। तोड़ दे भाई। माँ साले, जब तू माँ पगड़ी उतार सकत है, तो उसे माँ दिखाई ना के होबा तू। जानते हो के मारे होबा जरूर तू। तू का थे थे करे रहा, तू तो थे थे करे के हमार दिमाग खराब कर दे, पूरा गाँव भरे में पूरा गाँव भरे में घास काट लेते, तब लेकर संभाले रहता। हाँ? हम पूरा। संभाले ना रहा, उठा पहले तू। आय? आज पंचायत होई के रहे और डेली डेली हम यहाँ आउब ना पंचायत करे। साले दोनों जने डेली डेली बोलत बा। पंचायत होई के रहे प्रधान? हाँ, आज पंचायत होई के रहे। ठीक है, पंचायत करा प्रधान। ठीक है, मऊ बैठा थे। हाँ। ए, का प्रधान है, क्या पंचायत करबे? का कपड़ा प्रधान का चड्ढिया इज्जतिया लुटैया। अरे सारे, साला। तू सारे पक्का हरामी हम जानते हैं। बैठ जा, बैठ जा। कुर्सी तो है, हाँ, बैठा रहा। अरे तोरे साथे बहुत अच्छा चेला लेके आवता प्रधान तू। का? बस जल्दी कबे? तो कहीं हटाए हो? हटाए नहीं, अब पकड़े रहे, हम कहीं बैठा, हम कहीं सारे तो का, अब हम जान ले फिर, गिर गए, इज्जत रह गई एको प्रधान के। काहे ना रहे? कौन इज्जत रह गई? यहाँ हम खुदे पंचायत करते साले, तो हमरे पीछे सब पंचायत करिए। एका देखा हम लकड़ी ले जाते, ठीक है? लकड़ी वकड़ी कुछ न जाए भाई। काफी भाई लकड़ी वकड़ी कुछ न जाए। आज पंचायत होए दोनों जने से। बेइज्जती का होई भाई? का बे? का इज्जत ना ना? हाँ, पूरा रोड चल दिखा दी, बनवा देते साले का। हाँ, बनवा देते सारे, वो मैं कचरा, कचरा ला अबे, ए, देता। रुक पहले। बहुत सारे हमेशा मारे में खाए वाला काम करबा तू। कहाँ पे सारे, इधर ही चल। आज बैठ सब मिली, दोनों मिली बैठ। और लतियाओ हम। चल बैठ, बताऊँ बैठ। हाँ? अरे, ओकरे ऊपर ना, निचवा बैठक का थे। तो ऐसे बताओ करा ना। बताओ करा। हाँ, तो नीचे बैठा ना। बैठ गया, बतावा अपन समस्या बताओ दोनों जने। समस्या? हाँ। देखा, प्रधान, सुना पहले, हमार प्रधान, तो काहे बोला नहीं आपने? हम ये हियाँ छिला था, हम हुआँ अगर का नाम घास ये रहे ना, ये दूसरे खेते में आके हमारे देखा, हमारे यहाँ तक देखा था, पूरा मर जाता है। ये कहाँ है? छिला था। अरे, तू आरू छिला था, ओके ना, नहीं है। अरे, तबे छिला था ये। अरे, ऐसे यही मारपीट करे खातिर आए। हम मारपीट ना कराते। तो का कराते, का अरे, कराते? पगड़ी छोड़ दे आवे का। अब तो कहा थे भाग जाए बस, ये अरे, कहा थे पगड़ी छोड़ दे ना। अरे, तू प्रधान के तब बैठ जा, ऊपर पहले। उठ। अरे, चलो, कुर्सी उठाओ। कुर्सी ना पहले तो गोदा ला। चला, हमारे यहाँ कुर्सी का, यही। अरे, हम बस, अरे, प्रधान, ये बस। अब तय? का भा? हाँ, तो पूरी जगह ले भी। ये प्रधान को का भा? पूरी जगह ले अरे सारे, तोरे दू जने के बीच में हम मार खा ले ही। माँ फरुआ। अरे, कौनो फटा फटा पहन के आवा हाँ। बात चलो, बेइज्जती करता है, चल चलो, इज्जती ना का बताइए का? सारे तोका आज के बाद अपने साथे लइके न रहबे। तोरे जर राउडुआ प्रधान के साथे न रहबे। अबे ए, जितना रोड बना सब मत एका पैसा कमवाइन है। हाँ, अब रुपया कमवाया? कै रुपया ना कमवाई ही? प्रधान का बात, हाँ? का बोल रहा था, चलो से। हाँ, अरे यार, ई सारा कुर्सी हटा ली, तब अबहिन कहता है, सार बेइज्जती करा देता हमारे। यहाँ एक बादू दो मिसाला मारी से अबहिन, अबहिन एका चलते हुए सारे हाँ, कुछ तो? ते भाई थाना में मिले, तेका बताई था। थाना कोतवाली, अरे थाना सारे। दिखावा था। भैया छोड़ दे यार, सब जगह तोरे नाम लिखवा देब हम। का? तोरे नाम सब पूरी जगह लिखवा देब। हाँ, हाँ, एक एक आदमी अच्छा प्रधान। हाँ, प्रधान। प्रधान। और हिम्मत, हिम्मत, अरे सारे प्रधान मारता। हाँ? तोहरे नाम से करावते तू मारता है, ओकरे नाम से करावते तू मारता है। मतलब इज्जत हुआ मा एक्को, ई गाँव प्रधान है हम। कहाँ का मार कुल्हाड़ी यार? साले। ये देखा था, हाँ? का देखा थे? संदेश चला जाएंगे शिवरात ते चिप्पे से। तो साले का करी बोला, ता दो दिन कचर नहीं कचर करा। निकाल ले, आता चिप्पे से ना। हाँ। दिखाने पड़ा इसका जिंदगी में। जाते ठीक है, मगर आज की बात साले तोरे दो जने के बीच में कोनो प्रधान ना है, बने। हाँ, चल ठीक है। ठीक है साले। तू घरे वो बताई ता सारे नहीं के। नहीं, आवा। आवा ता बताई ता गाड़ी काट के रख दी था।